जब से ले अइला तू गवनवा, बूढ़ा तनवा मारली। जब से ले अइला तू गवनवा, बूढ़ा तनवा मारली, बूढ़ा तनवा मारली। अरे मैया रे, कमरिया दोहरी गवा, कौनो वहाँ ना आया रे बगली। ओहो। फरुओ निपुरी गवा यार, यही में है। अरे भगवान, एक एक गदेला है कि घरे का, घरे बहरे सब देखत है। हमरे घरे एक यहाँ नालायक ससुर के नाती का है। हाँ? खाली उहे पढ़बई करे, का जनी का पढ़ के उखाड़ ले ससुर। मारा एक तो यार, फरुआ ऊपर से कमर तोहर जात है बुढ़ाई दम। अरे कहाँ गए रे? बाहर निकर, देख, यहाँ कमर दोहर के बा, उठ ना पावत रहे। अरे कहाँ मर गए? अब आजकल के लवंडी कुछ समझे नहीं आवत, का जनी का करत रहे अंदर। अरे निकर बहरे। ए बुढ़ऊ तो और का जनी काहे खतक नर रात रहत हन। जैसन पड़े बैठी वैसन, "भैया रे, भैया रे।" ससुर ऐसी मरिया मरिन जाते हैं तबो कतौ। जब देखा इनका। का भाई, कतक नर्रात हा? नर्रात सारे बाप से बकैती करबे, ये नर्रियम डाल के ईंट देबे। बकैती कहाँ करते ही? का करती अंदर वा? पढ़त रहे। पढ़त यहाँ, पढ़ लिख के चली यहाँ बड़ी कलेक्टर बने। मार दे वहीं एक लाठी ना। दूर कहाँ है? काम धाम नहीं करे क्या खेते बारी में? जैसन पढ़े बैठी तोहार काम, काम, भा भिनसार जा, पंप बिछा लवा, ओका कैले, ओका कैले। तो काम से उबिये ना लागत। का करबे त पढ़ लिख के बता? नौकरी करबे हम। चली यहाँ बड़ी नौकरी करे, तोहरे के 52 जने बैठा है ये दुनिया में। नौकरी उनका मिलता नहीं है, बुढ़ा जात यहाँ, और तू चली यहाँ नौकरी ले। चाहे जो हो, नौकरी तो कर ले, हम दिखाऊ। नौकरी नहीं, पढ़े लिखे नहीं है, बता देते ही। वो का देखे यार, जगवंत के बेटौना का, सारे नहीं के गैराज में काम करत है, काम सीख लीन है, अच्छा खासा दुकान खोल के पैसा कमात है। उनका पढ़े लिखे आवत रहन है। पढ़े लिखे आवत रहनी। के देखा रही के है अपने आरी बगल जे सरकारी नौकरी पाई के बा। चाहे केहू हो चाहे ना, लेकिन हम पढ़बे। पढ़बे तो ये डंडवा देखा था ना, खेत में काम पड़ा है 52 ठी, खो पेड़ी बनवत रहे सारे रह के, कमर ईंट के वो का नहीं देखत यार, चल के हुआँ बटहा सटहा बनाई दे। कुकुर मुत्ता है, अगर हम पढ़त देख ले तो ये डंडा बोले, अब बता देता ही। ससुर मतलब हम पढ़े लिखे न जाए तो काम करी। काम करा और तू एक आध ठे दुकान सुकान देख ले, मोटरसाइकिल गैराज उराज में काम के देख ले, उहे करया। पढ़े लिखे नहीं है, बता देता ही। और तई तेल गरमाओ, ज्यादा है। तेल गरमा। ओ। बुढ़वा तो और जीव भी आए है, बुढ़ाई जा है, लेकिन एकरे अकिल ना आए। घरे नहीं बैठा रहा, गाय खेते मुआ बटहा बनवाए, करिया सरिया तोड़ के आए, यहाँ ऐसी बन गया, चलन जाते तब। अरे सारे नहीं तो, अरे सारे बाटो पे का? जरा तहत का करी? अरे जरा तहत सारे नहीं के मारे। अरे, ओ, चाट आया सारे नहीं के करिया, पहले तो हो रही है। इतना नहीं जरत है जितना चिल्लात है। पहले रगड़ जोन बचा है, मालिश कर सारे नहीं के। हिया नहीं होता है, हिया पिरात है। देख के रगड़। ओह, अरे तनी ढंग से रगड़। रगड़त ही। रगड़ दिया। ओहो। आ, ओ। का भागा चिल्लात हा? सारे नहीं, अलग कइ देबे का? अलग नहीं, रगड़त ही। ओहो, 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 ओहो। अटक गया, हड्डिये लागत है। अरे, का बताई रे, बहुत तेज पिरात है। आई, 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 आई। ओ, बस तनिक रगड़ दे, फिर बस कर। आई। ए। बस कर, अब लाग दवाई ला ले हा। ठीक है। बस कर, जात है। ओ, चार ठी रोटी बनाई ले है। बना दे बाबू, चाप लूं, जाते हैं पढ़े। पढ़ ले तू कुकुर मुत्ता हो, पढ़ ले। तोहका देखब हम बाद में, पहिले कमर सही जाए तो बताई तोहका। का हो गेंदालाल? अरे आप कहाँ, अच्छा। कहाँ चपाने? चपाने नहीं यार, खेतवा में करन तनी कहीं बटहा बनवत रहे यार, कमरिया ऐंठ गए। निहुर गया, हम उहे सोच रहे कैसे तोरे कहर बाई पकड़ ले बा। अरे नहीं यार, का बताई। और बतावा? ठीक है, अच्छा गढ़मुतनन, तोहार बेटौना का करता है? हमारा बेटौना? हाँ। सारा दिन बरदवन के न्याय लाग है, आलू चढ़ाई, आलू मतलब बोआ जाता है। आलू बोआ जाता है? हाँ, दुल्हू चढ़ावता है। तोहार वाला कहाँ बा? हमार वाला ससुरी कहाँ चली, यहाँ कलेक्टर बने, कलेक्टर बनी है। पढ़ावत है? पढ़त गया है उ। तब तोहार भला करे। क्या करी यार, हम ओका समझावत ही कुछ नहीं तो। हम कहत है जबले पढ़िए काका ककाई तबलक जोतिए तीर हराई। क्या बताई यार, ओका के समझावे? का बा पढ़ाई लिखाई में, हम कहत ही। उहे तो हमहू कहत ही। वहाँ देखा 3 बस्ता आलू बो दी। हाँ। पाँच सात मनई के मजूरी बचाई। हाँ? पानी पिए मूतै सारे छुट्टी ना देत ही। सही कहा था यार। पढ़ावत है, हमका बुझ रहा कलेक्टर बनावत नहीं है। अरे अब का बताई यार, उहे सार जिद्दियान है। फूक दे सारे कॉपी किताब बस्ता सब। बस एक दाईं ये करिहइयाँ ठीक हो जात, ये लठिया नरियम डाल के ना चाप दीन तो बताया। अरे तू पहले सोझिया जा। ओहो, बतावा कौनो एक उपाय बतावा, तनी सही हो जाए। तू ले लिहा सांडक तेल। हैं? सांडक तेल। अच्छा, सांडक तेल। हाँ, मालिश करवाया। ठीक है यार, अबे गरम तेल लाई सार उपरा कुरई दी छत छुरुआ। चनौरी पा, बीसौ नहे मा। हाँ। लगा के सांट्या। ठीक है। 4 दिन में खड़ा हो जाबे। ठीक है, ठीक। जाते हैं माल उनका देखी बा नाहीं, वो निकल जात, बहुत चालाक बा। ठीक है, ठीक है। बतावा, इन्होंने एक गदेला है, खेते बारी काम करता है, घरे बहरे कमाया है, क्या बताई। अरे तेरी मौसी की बहू के आँख मारे, पढ़ दिया। सारे नहीं के बाप पे हाथ उठाओगे तो इतना बड़ा हो गया, नीचे उतर तो बताई। तक। सारे नहीं के इतना बड़ा हो गया तो बाप पे, बाप पे, बाप पे, बाप पे, बाप पे हाथ उठाओगे ते हैं। हट, हट, हट। का करे हम जौन मारता है? का करे? सारे बाप पे हाथ उठाए दे, इतना बड़ा हो गया, शर्म नहीं आवत तोका? साला। जा दे बाबू, जा दे कहाँ? जा दे। छोड़ दे बाबू, छोड़ दे। छोड़। हट, छोड़। जा दे बाबू, जा। हरामखोर कुत्ता, कल पानी लगावे का खेते में, खेत भरे का, पहुँच जाओ, नहीं तो उठा के लाठी फिर तड़प ना। बताओ, कुकुर मुत्ता का तो का है। का हो अमित? का हो बे, कहाँ गुस्सा ना बहुत? अरे यार, तो का बताई यार। का भा बे? घरे एक बुढ़वा बहुत परेशान कर रहा था यार, जैसन बैठे त पढ़ी कहिए, ओका कइ ल्या, ओका कइ ल्या, उनका हमेशा कामे काम लाग रहा था, पढ़े के एको घंटा छुट्टी नहीं देते यार। एको घंटा छुट्टी ना देते हैं? ना ये यार, मन घात चाप दी, उलट गया उनका। चाप देख रहा तो बुढ़वा डरा था तू यार। अरे बाप है, इज्जत करते हैं, नहीं तो उनका चापिन दी। अरे यार, तू बाप समझाता, चाप देख चाहे तो का? यार, गाँव वाले का कहिए, बुढ़ापा है ना, बहुत उनका यार इज्जत करी थे, लेकिन वो कुछ समझ में नहीं करते हैं। गाँव वाले का देखा था तू? अब भविष्य देखबे कि गाँव वाले देखबे? अरे यार, भविष्य का, बुढ़वा है, नहीं तो मैं चापिन दी, बाप पड़ गया थे ना, उनका इज्जत करे के पड़ गया था। बाप होइया घरे गया, चाप दे जाए के जो उन्हों देख लीन जाए। चाप दिया ही? और का, जा यार। जाते हैं फिर। और का, डराज में तैजा तेल दे। धत तोरी बुढ़वा की। अरे, बाप पे हाथ उठा बेटा। सारे बुढ़वा, ते हमार भविष्य बेकार करबे। देखा था लंबू के बेटवा का, पढ़ लिख के डॉक्टर बन गया है। देखा था कि डॉक्टर बन गया है। सारे नहीं के बैठल रहते हुए ओथा में, मड़ई में, एको मरीज आवत हैं उनके लगे। मड़ई में नाहीं ना, चला गा बम्बई, बम्बई में ड्यूटी लाग गा ओका। हाँ, बम्बई में। का बात बापू, दुनो जन लड़त हो, कब्बे सोही हम देखत ही। अरे काका, का बताई, हम इनका छटियाई यहाँ। का हो? के हम छटियाई गए रे? हाँ। बताओ, पढ़े लिखे क हमार उमर का काम करे का है? नहीं, उमर तो है पढ़े लिखे। तो फिर जैसे न पढ़े लिखे बैठा, बेटवा ओका कैला, जा आलू में पेड़ी चढ़ाई दिया, हाँ। खेते में पानी लगाई ला, हमेशा काम काम कर जीव बिया लेते हमारे। अरे हम कहत हई, पढ़ लिख के का करिए? इतना 52 बीघा खेत केथा बरे है, ओका जोता बोवे ना। अरे तो पढ़ा लिखा आजकल समाज बा, पढ़ा लिखा सब आदमी हेरत है, तो पढ़ाई लिखाई न करबे तो समझावा काका तू इनका। तू सब दिन खेते में काम करबे यार। अरे खेतवा कहाँ जाए फिर? खेतवा अधिया दे दिया। अधिया ना लिवा दे जा। हम कहत हई, पढ़ लिख के कलेक्टर बन जाइए ये। ई जौन मारपीट करता है, ई कलेक्टर बन जाइए हम। अरे हम कहत हई, ये हमें कम उपजाऊ है, हम कहत हई एमे गेहूं बोइ दे, बैठ के खाते ना 12 मासी। अरे तू का निछान गेहूं चबाई है? अरे बाकी सब्जी बोइ ले। बाकी सब्जी। काका, जो लंबू रहेन, हाँ। ओका बेटवा पढ़ लिख के डॉक्टर बन गया है। कहो। और का, बम्बई में ड्यूटी लाग गा। अच्छा। हाँ, इनका समझावत है, हमका पढ़े लिखे दे, काम बूत कुछ न करा करा। अरे ना, डॉक्टर बने तो कम से कम कुछ तो बने। अरे देखे बचिया के मुँह लइके कितनी बन जाइहैं डॉक्टर। अब चलिए, बताओ। हाँ। देख ले, हमेशा ऐसे बोला थे ने। अरे यार, अब बुढ़ाई गया, कम से कम आपन वो समझा। अरे शर्म लिहाज कुछ ना है ना इनके। शर्म लिहाज के था गए, हम कहते खेते में काम करब, कोनो गलत बात है? अरे तो गलत तो ना हो, लेकिन अब टाइम टाइम से करबे कि हमेशा खेतन में काम कराए रहबे? अरे चौबीसों घंटा काम, काम, काम। बतावा। जैसे बुढ़ाई गया, उनका मानसिक संतुलन बेकार हो गया है। अब हम मार सारे बीसन जूता। हाँ, हमरे दुई बेटवा हाँ, वैसे फालतू घूमत रहा, बोलबे नहीं करी। पढ़त लिखत हाँ अपन आराम से। अरे जैसे तू वहाँ, वैसे तो दूठी बेटवा। काका, काका। हाँ, तू नहीं कहा फिर ये तो वाले। हाँ। क्या लात खाया देखे तो। अरे हम कहते काम धाम न करेंगे, ई खेत कहाँ जाए बतावा? अधिया दे दी, दूसर के बोवे जोते, दूसर के ले जाए। नवा खून आए, कहूँ मार देही, हाथ गोड़ टूट जाए, परेशान हो जाबे। का मारी इनका? बुढ़ान हांगर मारित गौनो वाले हमरे का करिहे ना। वो तो कहबे करिहे का। हाँ। जवान है बेटवा, बुढ़ापा के ऊपर हाथ उठावत है। अच्छा ठीक है, जानता जोगई चाचा, हाँ। अगर हम इनका देखत है, हाँ। 1 साल का मोहलत देबे, हाँ। अगर पढ़ लिख के कुछ बन गए ठीक है, नहीं तो हम यही ना इनसे गोबर बहवाए बताया। चला ठीक है, तू जैसे समझा 1 साल नहीं, हाँ। 6 महीना में देखा इनका हम नौकरी लाग दी, 6 महीना में। देखी तो 6 महीना, 6 महीना ना, इनका हम 1 साल दे देते हैं। अगर ये कुछ ना करे, उखाड़ पाए तो हम देखे इनका ना मार के लाटा करें तो बताइए। 1 साल ना है, 6 महीना बस, 6। योगी सरकार आवे दे दोबारा देखा। हाँ? लेकिन देखा तो वैकेंसी यूपीपी का है, तुरंते देखा। देखब, देखब वो तो। चला ठीक है, जोगई चाचा। तू लड़त जा दोनों जने, हमसे कौनो मतलब ना, हम समझाऊ फट जाते, पढ़ौबे लिखौबे तोरे नाव ते नाई होए, और ना भविष्य बने, नहीं तू गोबर कढ़बे, यो गोबर कढ़बे। चाहत हमार भविष्य न बने ना। चला ठीक है, जोगई चाचा, तू जा। हाँ, जा तो ये का यहाँ आ गए भाई। हाँ। और सुन ले बाबू, अब जब पढ़ाई लिखाई बैठ गया तो काम करे, हमका जीना ओकरा करे। देखी थे, 2 घंटा पढ़बे बस, 2 घंटा दिन में, बाकी काम करे क्या है? ठीक है, जा। ससुरिन क्या है, काम धाम नहीं करे, पढ़े लिखे चली यहाँ। उधर ही है, कहाँ गए?